पछिलहर में वो चली आई सरसों उखारे का? अरे नाही हो चटकीला के बूढ़ा, वैसे चली आएन। उठन बैठी रहेन दुआरवा, तो हम कहन जाई तनका खेतवे कोरिया देखि जाए, सरसों वरसों देखी का हाल है खेते बारी के। जनते हमरे खेउर केहू देखैया सुनैया हइये नाही, चाहे बहिनी खेतवा में कुछ हुए चाहे न हुए, आग लागे बरि जाए, लेकिन हमरे खेउर को औरे से मतलब नहीं है खेती बारी से। तब चली आएन वैसे उठ के आपन। अरे कुछ खाए पियो कि बस उठ के चली आए खेतवा निहारे है दिन के ठंडी मा? घरे बैठा करा, ठंडी उंडी लाग जाई, बस खेतवा बरिया कुल रखा रह जाई। का खाबे पीबे चटकीला के बूढ़ा? बहिनी, अबहीं हमरे हियाँ सौता परा रहा, हम उठ के हियाँ चली आएन मारे रिस के। का करी, कौनो चीजिया बोला कहा तो बहिनी सब जनी चढ़ी लियती हैं जुरते सीधा पिसान लइके, कुछ बोलियो कही नहीं सकित है। राती के बर्तन न मांजत धोवत जइहें, न सहिती हैं चूल्हा उल्हा बहिनी, वैसे कुल छोड़ के पहुर जात जाती, सोई जात जाती हैं। आ सुबेरवा 8 बजे ले बहिनी सोइहें, जब अच्छे का दिन निकरि आवत है तब बहिनी उठत जात हैं, तब कुल काम करिहें, तब चाय पानी दिहे बहिनी, 11 बज जात है चाय पानी दिए में उन्हें सबका। त बहिनी तुहसे नीक हमरे है, देखा हमरे पतोहा रतिया में कुल टहल कई के आपन पहुड़त हैं, आ सुबेरवा पछिलहर में उठ के बहिनी आपन नहाए धोए के बढ़िया चाय नाश्ता जौन रहत है आपन बनाए चुनाए सबका दई दियात है। आ बहिनी हमरे के चाय पानी सब कई भवा, मान धोए के अब जाते हैं खाना बनावे आपन। अब दाल चावल सब्जी कुल बनाए के धई दे हैं बहिनी, जो सभे बैठी खाए तब गरम गरम रोटी बनाए के दियत। अब बहिनी एक कटुक जबान नहीं बोलत हैं। ए बहिनी, सब कहत है गरीबे घर के बिटिया बियाह के ले आऊ, बढ़िया काम धाम करे, सेवा पानी करे। बहिनी, छोटकी पतोहिया हमार देखत है दलिद्दरे घर के हुए, लेकिन एकदम राजसी ठाठ से रहा चाहत है बहिनी। एक टहल एक तिनी नाई करा चाहत, तो हो तीनों जनी से बहुत बेकार है बहिनी। लेकिन अब का करी, का जनी हमरे बेटौनू का उनका देखिन बहिनी, कै लाए बिहवा, अब का कही हम तुमसे, कुछ कहा तो हाथ नहीं बनत है अब। अरे हाँ, अंगनू के माई, आवत रही तो तोरे तीनों पतोहिया वहीं बहरवा बैठी बतुआत तो रही हैं बहिनी कि जौन हवा चला जल्दी जल्दी तैयार होइ जावा जाए, आपन का टहल बूत जौन है छोटका जन कै लिया है आपन। कहूँ जाती हैं का बहिनी तीनों जनी? का जनी बहिनी, हम जनता नाई हन, चली देखी चले कहाँ जात जाती हैं। उनका सबका रोजे गोड़ उठा रहत है बहिनी, यहर वहर टहरे तो करत जाती हैं, देखते ही है केहू कहे में हइये नाई है, तब का करी, कुछ बतैबो नहीं करत जात हैं। जाई देखी कहाँ जात जात हैं। चलो देखी, चलो चटकीला के बूढ़ा, आओ चली देखा जाए बहिनी कहाँ जात जाती हैं। तुम जाओ अंगनू के माई, हम अब्बे अउबे, हम जात हैं अपने खेते तनका सरसों के देखी जाए बहिनी। अबे 8 दिन भवा बोए, जामा वामा कि नहीं, पनियो देखो थोड़ बहुत बरस गा रहा है, जाए देखिए तनका हमहू आपन खेतवा। चल रे, तुनन यहीं बैठी रहियो कि तैयारो यार होई हो? अम्मा के हमरे फोन आवा रहा है, कहन बच्ची हो चली आओ का, ब्याहे के रोज आई हो, सब है आए गवा है, तुमहिन नहीं आयु है, अपने देवरनियों के लिए आयु, आपन सब जनी चली आओ, चार चार रोज सबके साथे रह लियो, बस कहाँ टाइम मिलत है तुमका सबका केहू साथे रहे का? अरे बड़काई जीजी, तो अबहीं तो कुल घर के टहलिया परा है, अबहीं देखा तो खाना पानी चाहे हुए कुछ नहीं बना है। चलो पहले घर के टहल निपकाए दीन जाए, तब तैयार हुआ जाए, नहीं बूढ़ा अब्बे बोले गरियावे लगी हैं। चलो तैयार हुआ जाए, छोटका नंदिया मिलकर ही सब जनी कइ ले हैं, तो जनी है तब का टहलियो ना कर पइहैं, घर के खानो पानी ना बने पइहैं। हाँ, तब का बहिनी, ललका तो सही कहत हैं, चलो तैयार हुआ जाए, आपन चला जाए। हैं नहीं, सब जनी आई गई हैं, अब कौन टेंशन है, आपन रहिहैं करिहैं, यही के नाता कहित आ चली तैयार होइके निकर चला जाए इतन के ठंडी मा। लेकिन एक दाईं बड़काई जीजी, बूढ़ा से बतवहिन का रहा है, कहे तो रहबे बा बूढ़ा से, नहीं अइहैं बूढ़ा, तब देखियो कैसे जौन है बरबर बरबर लगइहैं। बूढ़ा से कहे बहिनी कुछ मिलत है? नेवता हकारी जौन हमरे नैहरवा परत है, बहिनी खिया परत है, बहिनी तौन हमहन का अपने देखे के रहत है, तो का करे बूढ़ा से कुछ कहे जाई आपन, का बतावे जाई? हाँ, जब कोनो चीज दियत लेत नहीं है तो हमरे लागत रिस, यही नाता हम नहीं बतावे कहे जाए तो कुछ। कहाँ मोटका, कहाँ ई सज धज के चल दिहु तैयार होई के, आए? ई कुल सर सामान लाद लिहु बिना पूछे, न बतायु न कुछ, और जौन है चल दिहु तैयार होई के, ई कहाँ चल दीन गए? का बताई बूढ़ा तुमसे, कनो तू खर्चा पानी पूरा कइ दिया था जौन बताई तुमसे, 1 रुपया तो नहीं दिया था, नेवता हकारी परत है कहूँ तब। अब कहे नहीं रहन तुमसे कि नैहरवा हमरे बहिनी के बियाह ठना है, हमें जाए के है। मोटकनो कहे तो रही है, लेकिन का एक महीना पहले ना चल दिया है, हैं? अरे बियाह नकचिया तो जाती हो अपन बियाह के एक दुइ दिन पहिले, तब तीनों जनी मारे सज धज के चल दी हुई एक महीना पहिले, घर के कुल टहल परा है, उका तुमका सबका नहीं देखात है। अरे बूढ़ा, तुहें कौन टेंशन है, तोहार तो बिटिया ना आई गई है, अब तुहें कौन दिक्कत है, तो बीसों अंगुरी घी मा है, छोटकी पतोहियो है तोहार, बिटिया आई गई तोहरे, अब कौन परेशानी है तुहें? तू तो ना बोलती कलूटा, तब तो बड़ा नीक रहा घुंघटारा भतार काटो लोला लाल के माई, तू हर जगह ही बहुत आगे बढ़ी जात ही बोले खातिर। जानियो, चल दिही है लुगा उठाए के सब जनी आपन नेवता करे जात जाती हैं। घर का कौनो चीज को है नहीं, फिकर ही नहीं है, न खेती बारी के फिकर है, न घर द्वार के फिकर है। जाओ करत जाओ नेवता, देखी ते कितने दिन तू सब जनी अपने मन के नेवता करत जात हो। बड़काई जीजी, हमहू चलित है, तोरे अम्मा फोन करे रहे, कहिन ना तोरे अम्मा तुसे कि सब देवरनिया नेवता करे। अब नहीं तो तब बना बड़कई जिज्जी, देखो यहू चल दिहीं बैग वैग लादि के दादा। तू का बलाए है इनके माई, हैं? भतार काटे कहूँ देखो कैसे चल दिहीं टिन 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 करत। अरे हमरे घर के सब अपने मन के है दादा, केहू काढ़े बलावे लायक नाई है। जाओ, जाओ अपन बेइज्जती करवाओ जाई के। अरे बहिनी, तू कहाँ हुआँ चलबू? हमरे माई तुहे नाई जानत वानत है अबहीं, हमें इन्हें दुइ जनी का देवरान जानत ही हैं। अबहीं जानत ही छोटके देवरे के हमरे बियाह वाह नहीं भना, हमरे नैहरे केहू जानत वानत नहीं है। अब तू हुआँ बहिनी चलो ना हमार बेइज्जती करवावे, नहीं हम का कहबे कि हमार देवरान हुए छोटकी, तो सबे पूछे बहिनी बियाह वाह होई गए, अब बलइबो न भई, नेवतो हकारी न दिहो, एकरे मारा तू नाई चल सकती हो हमरे सथवा।